के त खलिया आइगे भैया रे। अब चली तनी अपने अम्मा से बतियाई लेई, जोहत होए। रोज फोनवा करी थे ना ई टाइमिया पे, त अम्मा जोहत होए कि वहाँ फोन आए, त बतियाई लेई रची। हेलो, हेलो, हेलो अम्मा। हाँ बिटिया, बोला। अरे अम्मा, पाए लागू। खुश रहा बिटिया, खुश रहा, सदा सुहागिन रहा, मांग कोख से भरी रहा, खात पियत पड़ी रहा, मोटान रहा और अच्छी मोटाइस बहिनी। का या अम्मा, इतनी मोट कम बाही का? मोटाई के आशीर्वाद जब होत है तब हमेशा मोटाई के आशीर्वाद दे देत रहत हूँ, अउ केथऊ ना आशीर्वाद देबू? अरे बहिनी, कहाँ ढेर मोट बाहू, तोहऊ से ढेर ढेर मोट मोट मनई पड़ा है, समझू? तो कवन आशीर्वाद देई? रुपया पैसा के? रुपया पैसा हाथे के मईल हो गए। खाए पी के बनी रहबू तो रुपया बहुत कमाबू बहिनी। हैं, यही हमारी आशीर्वाद देई थे, खाए पिए रहा, मोटान रहा, अच्छे से रहा। तो अम्मा, और बताओ, हाल चाल ठीक बा घरे का? अगल बगल, गांव देश, नात रिश्तेदारी, हाल चाल का बा? अरे बहिनी, सब हाल चाल ठीक ही बा है हमरे ओरी के। गांव देश, नात रिश्तेदार सब बढ़िया ही हैं। आपन बतावा, तोरे गांव देश का हाल चाल बा है? हमारा यहाँ सब ठीक बा अम्मा। ये वोटे के प्रचार यहाँ समय बहुत चलत जोर शोर से। 7 तारीख के वोट पड़े वाला बनैया, तो 2 दिन बाकी बा है, मार खानी मारे हैं दुअरवा। हाँ, पूछा मत। जब जीत जाही, तो एकरे बाद देखाबे न करही, देखाबो करही तो चिन्हबे न करही तू के हऊ। ये तो हाल रहत है अम्मा वोटन वालेन के, का कहा जाए, कुछ समझे में नहीं आवत। अरे बहिनी, ई त आवत जात रहत है, राजनीति हउए, ई कुल का टेंशन मत लेवा कर। छोड़ा, दे बटवे किया वोटिया, जिहिक दे दे तिही के। अरे अम्मा, ऐसे काहे कहत है? हमार सबे क वोट बहुत कीमती बा, एक एक मनई जोड़ के तो बहुत बनत है, समझू? ऐसे थोड़ी ना वोट की जिहिक चाहती है कि दे दे। एक आदमी जे अच्छा होए, आगे भविष्य में काम करे, हाँ, सब सुख सुविधा प्रदान करे लोगन के, ओके चुन जाए कि ऐसे मनमानी थोड़ी न बा, जिहिक वोटिया दे दे तिही के। बहुत कीमती वोट बा है। हम भारत के निवासी, हमार अधिकार बा, हम चाहे जेके वोट देई, अच्छे से देई चुन के, जे आगे अच्छा कार्य करे। अरे बहिनी, तोरे ओरिया कौआ बोलत का? आई हाँ अम्मा, कब्बे से काँव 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 ही लगावी, बैठा बा घरवा के ऊपरा न ढेउड़िया पे, ई काँव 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 करत है। केहू आवे वाला बा का हमरे यहाँ, समझ में नहीं आवत है। आवे वाला होए बहिनी, केहू होए, रिश्तेदार आवे वाला होए। ए माई, भैया त नहीं आवे वाला है हमरे यहाँ रे, कौआ कब से काँव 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 लगाए बा है, भगावत ही तबो ना उड़त है। अरे, ओकरे कहाँ फुर्सत बा जवन तोहरे यहाँ जाए आए? मेहरी के पल्लू में बैठा बा है, रात दिन उहे खाली लिपस्टिक देखत मेहरी के, तोहरे यहाँ जाए, बतियावत हऊ। का माई, तोहऊ हमेशा पड़े रे पड़ी रहती भैया भौजी के। उमर समय हुए, बतियही बोलही न, बैठा न रही, कहाँ जइही? हैं? कहाँ जइही हो? ज्यादा पिछियाए मत रहा कर पतोहू के, नहीं अघवाई दे, समझू ना? हमार माई हो तेकर मतलब का तोहरे ओरी से बोलब? जवन सही बा तवन सही बा है। चला ठीक बा बहिनी, जिही कोरी से बोला तिही कोरी से। तो बतावा, खाना पीना होइ गया, खाए पीबो कि नाई? हाँ अम्मा, खाना पीना होइ गया, सब्जी चावल रोटी बनाए रहे, चटनी पीसे रहे। आज पता नहीं काहे अम्मा मना कहत है, प्याजू के साँड़ा भुजिया बनाई खाई। हाँ, दाल चावल बनाई बढ़िया, उहे साँड़ा के सब्जी रोटी बढ़िया से पेट भर के खाई और माठा पी, ऐसन जियरा कहत है। अरे बहिनी, कहाँ हेरान बा प्याजू के साँड़ा, हैं? जा उखाड़ लियावा खेते में से, बनाई ले, खाई ले। मर जाए जिउवत के खाए घिउवा, उहे हाल बा तोहरो। बनाई खाई ले बहिनी, 4 दिन के जिंदगी हउए, बनाई खाई ले। ए माई, पियजिया त लगाए है रे, लेकिन अपने मुखारत के माया लगत है। अब है कुल खाई ना त अगवा कैसे परे पियजिया, गर्मिया में कैसे खवाए? जब माया लगत त बाजारे से खरीद के खाई ले, तो का करबू? तो मन मारे या तो फिर अपन खरीद के खा। नहीं रे अम्मा, हम सोचत हई ना, हमार देवरनिया दखिनहिया प्याज के साँड़ा लगाए बा है। सोचत हई जाई धीरे से एक आध किलो उखाड़ लियाई, एक टाइम बनाई लेई। अच्छा, उहे तोहार दखिनहिया देवरनिया जो सुटखैया हौ? हाँ, वही समझे। तो अलगे होई गए लगाए प्याज उआज, अपने में न उखड़बू तो जा धीरे से देख ताक ले, इधर उधर केहू न देखाए, तो उखाड़ लियावा, लिया बनाई खाई ले बहिनी, का बा जिंदगी में, बनाई खाई ले। हाँ अम्मा, यही तो सोचत है, अपने में उखाड़ब तो हमें माया लागत है। सोचत है दखिनहिया इधर उधर कतौ चली जात, डोल जाते, तो जाए धीरे से उखाड़ लेत ओकरे खेतवा में से। तो अम्मा चल, अच्छा रखत है, इधर सब बढ़िया हाल चाल, बाद में तोसे बतियाबे ना, जाई तनी देखी दखिनहिया न होत पियजिया उखाड़ लेई। जा बहिनी जा, जा उखाड़ ले, देख दाख लू, देखाई ना तब उखाड़ू, ना के देखे दाग दूग दे तो उहे होए का बात तोसे। हाँ, जितना खाबू ना उतना खिंचाई नहीं होए। चल ठीक बा अम्मा, रख दे। तो चली बहिनी, देखी दखिनहिया बा होत ना, देख ले चारों ओरी, तब जाए उखाड़ ले। आज खाब त खाब प्याजू के सब्जी, चाहे जवन हो जाए। हाँ, केहू देखात त नाई बा इधर हियाँ। चारों ओरी देख ले बहिनी कायदे से, नहीं तो वहाँ तो यहीं कबहते हो जाए। इधर तो नाई केहू देखात है। चला ठीक बा भैया, केहू देखात उखात नाई, चली धीरे से उखाड़ ले, चली यहाँ घसक ले, नहीं तो आ जाए वहाँ दखिनहिया तो जनबे करत हो के छछुन्नर मेहरारू के। अरे मोरी दैया रे दैया, एक पियजिया तो एकदम आधा आधा पौवा के परा बा, इतना बड़ा बड़ा आड़ा परा, अरे दैया रे दैया, हमार तो ऐसे छोट ही बा है, अतना खाद पानी देई थे तबो ऐसे छोट छोट बा है। और एकर देखल बपई रे बपई, एकदम हमरे दिमाग में चढ़ गवा गजब, इतना बड़ा बड़ा पियाज, एकदम हरियर कांच, पूछा मत। हमहू खड़ी होई भैया, अरे तोसे सबसे बतियात है। हाँ, बाद में बतिया भैया, अरे तोसे सबसे। चली पहले उखाड़ ली थे। इतना बड़ा बड़ा पियाज, इतना बढ़िया बढ़िया, सुंदर सुंदर। छौकी दाल बघारी रोटी, छौकी दाल बघारी रोटी, प्याजो के साग और मठा हम खाब पियब। ओ छौकी दाल बघारी रोटी, छौकी दाल बघारी रोटी। इतना तो उपार लेहे, 10-15 ठे बा है, और उपार ली थे, 2 दिन आपन बनाई के खाबे आराम से। कहा बा न भैया, अरे खाने वाले का नाम लिखा है दाने दाने पे। हाँ, छौकी दाल बघारी रोटी, छौकी दाल बघारी रोटी, ओए होए, छौकी दाल बघारी रोटी। यह देखा मोटकी चोटिनिया हाथी नन्ननवा के, भैंसिया के लाजो शरम नाई लगता है, बिरहा टेब है, छौकी दाल बघारी रोटी। लिखा है खाने वाले का नाम दाने दाने पे। वहाँ तो खिवाई थे छौकी दाल बघारी रोटी। रह जा, घबरा जिन चोटिनियो, बेशरमो, जौन पलरी भरे चूतर ले आओ ना, मारा वही चूतरे पे एक लात टेढ़ा ही हो जाए। रह जा, याद रखबू कि केकरे खेते में गई रहे चोरावे। रुक जा, जेठान हो तू, हरहट हो तू, हरहट। हे, जोर लगा के, हैया, ला, मोटका भैंसियो। अरे मोर माई रे, अरे मोर माई रे, कौन साँड़ हमके धक्का मारे से? अरे मोर माई, मारे से मार कर ये टेढ़ के देस। अरे दादा, यहाँ बचावा गवा वाले, कौन साँड़ बरधाव रे? अरे मोर माई रे, हमके मारना है, मजिया रहती नहीं। अरे मोर मैया रे, भागा हो मोटका जिज्जी, भागा नहीं, सड़वा तोहे मारी ना जियरा। अरे मोर माई रे, इतना मोट शरीर हो गया, उठात बैठात नहीं बा। अरे माई रे, उठी भैया, हे भगवान, हमके हिम्मत दा उठ के भागे बिना। अरे दादा रे, आज सड़वा तो हमके न छोड़े। अरे देख नहीं, अरे देख नहीं, तो आइए क्या? सड़वा किधर गे रे? बड़ा जोर के धक्का मारे से मुँह बले उलट के। हम तो कहे हमार जियरे हति नाय, तो बनते आइए। अरे दादा, दादा, भाई जी हम जीव आई है। अरे बाप रे बाप। अरे मोटका हथियू, चटिनियू, हाथी नंदनऊ, हथियू, तोहे लाज शरम नाई लागत है? अलगे बिलगे कई दे हो, अलगे होई गए हो, सुकून को रोटी नाई खवाता है चटिनियू, तोहार पैसा ना छूटे चुरावे वाला, हैं? चारों ओरी बंटवारा कइ लिहे हो, अबहियो पियचियो माई हो, आग धसाए हो, लगाए हो आपन, आपन काहे ना उखड़ तू? एक चुट्टिनियो दलिद्रिनियो, हमार जेठान हो तू? तो जेठानो कहत के हमें शरम लागत है, हाथी नंदन हो। हे देख दखिनाही, सुटकैया पे मरैया, ए मिर्गी यहिया, तोरे ढेर बोली आवत रे मिर्गी यहिया। उखाड़ब, कैसे ना उखाड़ब, उखाड़ब, रोज लइ जाबे। तोर भतार हमरे घरे में से 50 किलो आलू लइ के रहा, उही संती उखाड़त है, समझे? वैसे फ्री में ना उखाड़त है। ए मोटकी भैंसिया, अपने जीभ में लगाम दे के बोले, बताई देते। जेठान है तेकर मतलब का? जौन चाहे तौन बोल देबे झूठा पूरा। हमार मनसेधू फ्री में नाई लियाई रहा, आलू चोराई नाई लियाई रहा। बड़े जने आए रहे ना, हमरे घरे में से गेहूं लइके गए रहन मांग के, ओकरे बदले में लइ आए रहन आलू, समझे? तोरे ना चोराई पचराई के नाई लइ गए रहन। चट्टिनियो नहीं, दलिद्रिनियो, हाथी नंदनाऊ। ए बेमरैया दखिनहिया, अलगे होई गे तोरे ढेर पौरुख होई गे रे, ते बड़की खेतवही वाली बनी है। एक में रहे तो रोज मिर्गी पकड़े रहत रहा तोरे, हैं? रोज बेमरही भई रही, पेरा उधत रही तब तक। ए मोटकी भैंसिया, हाथी नंदनवा, हम बेमरही रहे, हम मिर्गी यही रहे, ते कहो हमके 1 रुपया दवाई लिया दे है? बताओ, कैसे ते बोले है, तोरे भतारे कमाई खात है? कैसे ते कहे बताओ? मोटका भैंसियो, हाथी नंदनऊ, बने बने थरिया थरिया दे गए, पड़े लस खाई के मोटाई गई, त हमके मिर्गी यही बनावत है, हैं? नहीं तो हो। अरे तो चुचकहिया, ए मिर्गी यहिया, चट्टे पियजिया उखाड़ ले तो तोर कट गवा और आई गवा कि धुआं फूट गया तोरे पियजिया में। बताओ, अतना जौन ते हमसे लड़त है कुतुर कुतुर छोट होई के, बड़ सयान है घरे के, तनी लाज लिहाज रख, हैं? तोर जेठान है, जुबनिया में तनी लगाम ले ले। ए मोटकी भैंसियो हाथी नंदनऊ, जब तोहरे जीभी में लगाम नाई बा चोट्टिनियो, इतना मेहनत से मनई लगावे, तू आए चोरावे पचरावे, हैं? तोरे नाई लाज लिहाज बा, त हमरे कौन लाज लिहाज रहे? बतावत हऊ तू, हमके आइन कानून पेलत हइन हमरे सामने। देख दखिनहिया, अब हमार दिमाग खराब हो जाता, तोके ही लगब कचरे बताई देत हई। ए देखला राम का मन बतावा, उल्टा चोर कोतवाल के डांटे। इनका मोटका भैंसियो देखा, एक त हमार पियाज उखाड़त हइन, पूरा खेती नाश कई मारे हइन, और ऊपर से हमें लड़त हइन। इनका देखा चोट्टिनियो के। के के चोट्टिन कहे रे? के के कहे दखिनहिया भतार काटी? के के कहे चोट्टिन? तै चोट्टिन, तोर बाप चोट्टा, तोर माई चोट्टी, तोर पूरा खानदान चोट्टा रे। ए दखिनहिया, दलिद्रिनियो, निष्कटिनियो नहीं, पपिनियो। हमके चोट्टिन बनाए रही, चार ठे पियाज का उखाड़ लिया, चोट्टिन बनाए दीन हमके। ए मोटकी हथिया, तोर पूरा खानदान रे दलिद्दर, निचकट, पापी, दोखी, तोर भैया भौजी, तोर माई बाप, तोर भाई बहन, तोर गाँव देश रे। मोटकी हथिया, चोट्टिनिया, उही से चोरावे पचरावे सीखे रहे, तोर माइये सिखाए रही आदत, तबे ससुरे माई के चोरावत पचरावत हो, हाथी अस भई हो, खाई खाई के पड़ेल भई हो। ए सुटकइया मिर्गी यहिया, कहा थी अपने जबाने में लगाम दे दे नहीं, तो जिभिया काट के ना फेंक देबी तोरे पियजिए में, बताई देत है। अब तू लगत हमरे हाथे लाते खाबू तब सुधरबू। देवरान हिन मार पिटी पिटी, पिटी पिटी उल्टा सीधा बोल रही है, रह जाता। तू मन बुनो तोहे कचरे देई। तू अबू हमें मारे, त का हम अपने हथवा में दही जमाए ही? हैं? जेठान हो त जेठानी नाई रहा। ने हथवा तोड़ के ना कहे हथवा में थिमाई देबई। मोटकी भैंसियो, उल्टा चोर कोतवाल के डांटे, ये देखा ई, गब्बरई इनकर। रह जा मिर्गी ये हयू, रुक जा चुचकहियो, रुक जा तोहे हाथ थबरिया आए देई थे। अरे मोरे माई रे, ई मुर्गी ये के भी ये हमके मारा था। बचाओ, गाँव वाले, देख ला, शर्म नहीं लगत अपने। से। जात ही रे दखिनैया, जात ही। अब तोर पियाज का, हम अब केहू पियाज न चोराउब। हमके छोड़ दे, हमके छोड़ दे ददई। हम मर जाबे रे, फिर कैसे खाबे? छोड़ दे, हम न चोराउब तोर पियाज। हमें जाए दे, हम जात ही, भागत ही। छोड़ दे, छोड़ दे, हम न चोराउब, हमके माफ कर दे। भैया, यहाँ से भाग ले, नहीं सही मार के हमके ही डाल दी पियाजुआ में। अरे मोरे माई रे, पियाजू के सब्जी हमें भारी पड़ी है। अरे माँ ददई, अरे मोरे भैया, अरे गौवा वाले बचाओ।